मोटकी, मोटकी रे, हे मोटकी। का बा सासू अम्मा, काहे गोहरावत रह्यो? अरे अब्बा दुलहिन आवत होए, तब उका परछे वरछे के कुल इंतजाम कइ लियो, व्यवस्था कइ लियो। फोन आवा रहा है हुआँ से कि हुआँ से बारात निकल चुकी है, विदाई होइ गए है। अरे हम अम्मा सुबेरे उठ के कुल इंतजाम कइ लिहन, व्यवस्था कइ लिहन है कुल, कउनो तुमका कहे के नहीं हवे। हैं, हमार देवरान आवत है, लेकिन एक बात है अम्मा, अपने देवरान के देवरान नहीं, अपन बहिन समझब छुअट। हाँ, मिलके दुनो जनी बढ़िया काम कइ लीन करबे जल्दी जल्दी, और बढ़िया बहिन यस रहा जाए, देवरान जेठान बन के न रहबे। हाँ, वही मेर रहे के चाहबे करी, बहिन बहिन मेर रहिहे त अपन बढ़िया दुनो जनी के सुख से बीत जाई। आ जो देवरान जेठान बन के रहिहे तो हम कणो कणो करिहे और का। आ बस रहे अपन हंसी खुशी से अपन रहत जइहो तो बढ़िया रहे, हमरे ताई नीक रहे और का। ए देखा अम्मा, बारात आइ गए होए, जाई कुछ सामानवा ले आइ जा झट से। हाँ, जाओ जल्दी से सारा सामान ले आओ परछे वाला, जाओ। मोटकी, ले आ रे जल्दी आरती के थाली, देखा आइ गा दुलहिन। अरे लिया अम्मा, ला आयन, नहीं त मार चिल्लाए लागत है तनिके घरी मा। जौन करे के जल्दी कर, हमरे मारे गर्मी के लागत है, हमका ले चला हमार कमरा दे, बताओ चले हम अपन अपन कमरा में चली कपड़ा बदली, हैं, नहीं तो इतना भारी लहंगा पहने तब से खड़ी हन हम। अरे छोटका चला, हम तुम्हार कमरा बताए दे, चले आपन, हाँ, कपड़ा उपड़ा बदल लियो, चलो। यह हुआ कमरा तुम्हार छोटका, जा कपड़ा बदल लियो आपन। अरे छोटका, ई तुम का पहन लियो बहिनी? साड़ी पहने के रहा, नैहर ना है तुम्हार, ससुरे में हो तुम। अब आज पहिलन दिन तुम ई कपड़ा पहन लियो है, जींस टॉप वॉप, इका कुल जा निकाल दियो जाए के, अब बढ़िया कोनो साड़ी पहन लियो। इतनी गर्मी में हमें साड़ी वाड़ी नहीं पहन जाता है, समझो? हम यह कपड़ा अपने नैहरे पहने रहे, यह कपड़ा यहूँ पहनब, साड़ी वाड़ी नहीं भाई पहनब पाइब हम। दीदी जाए लागे बाहर तो दरवाजा बंद कइ दिहो आपन। बहिनी की बित कहीं दादा, का कही ददई, अब जे बूढ़ा देख लिया है तो हम इनका चार ठो बात सुनइहैं, कहिहैं तुम कुछ बतायो कहियो नहीं है। अब बहिनी कोनो बतिया सुनते नहीं, देखत तू कौन मेर हैं, अपने मन का करत हैं। आ जैसे ददई। यहाँ तो बड़ी गर्मी है, अपने पापा लगे ला फोन लगाई और कह दे हमें ताई दुइ ठो एसी भिजवा दे, एक ठो अपने रूम में लगवाए ले, एक ठो बूढ़ा के रूम में लगवाए दे। हेलो, हेलो, हाँ अम्मा नमस्ते। नमस्ते बिटिया नमस्ते, और का हाल चाल बिटिया, सब ठीक है? अरे अम्मा, हियाँ बड़ी गर्मी होत है, यक्को जौन हवे एसी वेसी हइये नहीं है, ना कूलर है, और बड़ी गर्मी है, पंखा है खाली। और पापा कहाँ है अम्मा, उनसे बात करे रहा, कह देते कि दुइ ठो एसी भेजवाई देते, एक ठो अपने रूम में लगवाई ले और एक ठो बूढ़ा के रूम में लगवाई दी। हे बिटिया, तुम्हरे पापा कहूँ गए हैं, अब अइहैं तो कह दिया भाई भेजवाए दे हैं दुइ ठो एसी। लेकिन एक बात बताओ बिटिया, तोरे जेठाना तो हैं एक जनी, उन्हों के कमरा में लगवाई दियो। अरे अम्मा, खाली दुइ ठो भेजवायो, एक ठो अपने कमरा में लगवाबे, एक ठो जौन है बूढ़ा कमरा में लगवा दिया। जेठान उठान के ताई हम नहीं जिम्मेदार हन, ठीक है? आ दुइये ठो कहू पापा से, जो तीन ठो आइ जाए तो हम एको ना लगवाबे कहूँ फिर। अच्छा ठीक है बिटिया, रिसही ना परो, भेजवा दिया दुइ ठो एसी, कह दिया तुम्हरे पापा से भेजवा दिया है। चलो ठीक है अम्मा, रखी तो है, फिर जौन है बाद में फोन करबे, तो भाई थोड़ा आराम कइ लेई, बहुत थक गयन है। हाँ बहिनी, इतनी गर्मी होत है, एसी लगवा लेकिन जब तो बढ़िया आराम से आपन वल्ली बैठी, मारे गर्मी के होत है, रहाइश नहीं है यक्को मिनट के। ए, देखी जाए, एसी आए हुए तो ले जाई बूढ़ा कमरा में लगवाई देई। ई हमरे कमरा में एसी को लगवाई देहिस पतोहिया? हमहिन मम्मी जी पापा से कह के मंगवाए रहिन है, तो दुइ ठो एसी मंगवाए रहिन, एक आपके कमरा में लगवा दिहन, एक अपने कमरा में लगवाए लिहन है। हे छोटका, चला आज तोहार पहली रसोइया है, तो आज खाना तुहे बनावे के है। चलो खाना आज बनाए डारो तो। अरे दीदी, अबे इतने गर्मी में हमसे खाना वाना ना बने, और जौन हवे भाई हम खाना वाना नाहीं बनाए पउबे। लेकिन बहिनी, आज तुमहिन का बनावे के चाही, पहिला दिन हुआ तुम्हार आज ससुराल में, तो जौन हवे तुमका बनावे के चाही खाना, तो चलो थोड़ा बनाए डारो चले आज। अरे जा मोटका, तुमहिन बनाए लियो जाए के, उ फिर कहियो बनाए देई आपन। कौनो जरूरी नहीं है कि आज पहले दिन जाए खाना बनावे लागे। हैं, कहा थे गर्मी है बहुत ज्यादा, नहीं बनाए पाए, तब जा तुमहिन बनाए दियो जाए के। ठीक है सासू अम्मा, जाए हमहिन बनाए लेबे। बताओ भला, बूढ़ा के हमरे का जानी का होइगा है। हाँ बहिनी, हमार ना तो दूसरे रोज हमसे भीतर छुआए रही, आ इनके ताई गर्मी हुए, हमरे ताई गर्मी नहीं रहा है। अब भाई एसी लगवाए दीन है बूढ़ा कमरा में, तो काहे का जाने बुढ़िया वही खसके, काहे छोटकी पतोहिया खसके दे अपने, है नहीं तो जाए हमहिन बनाए दी जाए बहिनी, ने अब्बे खानो खातिर परेशान होए लगी हैं सभे जने। जा दुलहिन, तुम अपने कमरा में पहुँच जाओ, जाए आराम कर लियो। ठीक है मम्मी जी, जाइत है। अला बहिनी, एसी लगवाए दिहिन, अब किंचा आराम से सोउबे त, हैं, नहीं त मारे गर्मी में परेशान होइ जात रहेन। अब बाहर न जाबे बहिनी पहुड़े, बाहर जात रहेन त मारे मच्छर के लागत रहे, मच्छरदानी लगा लियो बहिनी त हवैयो नहीं लागत रहा। अब किंचा बढ़िया हियाँ पहुड़ब, आराम से सोउबे, देखा त कतना ठंड ठंड बढ़िया हवा लागत है महन से, हैं। नाही बहिनी, बड़ी परेशानी रही। हे चाची, हम आपके कमरा मा सोए जाई? काहे हमरे कमरा मा सोए जा? जा अपने मम्मी के पास सो जाए के अपने कमरा मा। हे चाची, हमरे कमरा में बहुत गर्मी हुअत है, आपके कमरा में एसी लाग है, तो यहीं सोए जाई हमहूँ, बहुत ठंड ठंड बढ़िया हवा देखो लागत है। हाँ, तोहरन खातिर तो एसी लगवाएन है, यहाँ चली जा चुपचाप, भागो यहाँ से, जा अपने कमरा में सो जाए के, यहाँ नहीं सोवे के है। चली आई है हमरे कमरा मा सोवे गंधाउर करे खातिर, हैं, नहीं तो एसी लागी गए तो सबका यहीं सोवे के चाही। बड़ी आई है एसी में सोवे वाली, अबहीं ले जान पात रहा एसी में सोवत रही, इनके बड़ी गर्मी लागत है, एसी देख के गर्मी लागे लाग है इनके सबके। का भा दुलहिन, पहुड़ी नहीं, आराम नहीं कइ लिहू? हे मम्मी, हमें चले का थोड़ा खरीदारी करे, चली चल तू बाजार हमरे साथे। हे छोटका, चल तू, कपड़ा बहुत रहा बहिनी, धोवा ले तू चले साथे, थोड़े जल्दी होई जात। हे दीदी, हम बाजार जाइत है मम्मी के साथे, और जौन हवे कपड़ा उपड़ा भी हम नहीं धोवाई पाइब, जाओ आप धोई लियो जाए के। अरे बहिनी, ज्यादा कपड़ा रहा वही नाता कहन रहा, जल्दी धोवा ले तू चले, छुट्टी पाए जाइत हमहू। सुबेरे से पूरा काम अब अकेले न करी थे, परेशान होई गएन, थकी गएन है, कम से कम चल तू धोवा ले तू चल के। अब उका कुछ खरीदे का है मोटका ना, तो उ बाजार जात है हमरे साथे, तुम अकेले ना धोए पइहो। अबहीं ले तो कुल अकेले न करत रह्यो ना, अब तुम्हरे हाथे मा जौन है बड़ी दिक्कत हुए लाग, तुम्हें बहुत थका लागे लाग उनका देखी के, आय। अरे जाओ धोए लिया जाए के, अपन फिर बाद में धोउबे करिहैं, मार यही लागे तुम्हें बड़ी परेशानी हुए लाग है। अरे त अम्मा, केतना देर लागत कपड़ा धोआवे? चलती धोवा लेती, चले फिर अपन जाती नहीं शॉपिंग करे जाए, जौन मन कहे तौन करे जाए। हाँ, एतना कपड़ा है, अकेले हमहिन लादी भर कहाँ ले छाँटब? काहे मोटकना, अबहीं ले अकेले नहीं छाँटत रह्यू है? गाँव के मनई आवत रहे का छँटावे खातिर? हैं? जाओ छाँट लियो जाए के, समझियो? अब उ जात है हमरे साथे बाजार, और जाओ अपना छाँट लियो जाए के कपड़ा पड़ा। देखत ह बहिनी होरी, खाना बनावे को दिन कहेन तो कहेन गर्मी लागत है। आज कपड़ा छटावे कहित है तो कहत है कि जौन हवे जाइत है बाजार शॉपिंग करे। ओ दिन झाड़ू पोछा कहेन तो कहत है हमार करिहा पिरात है, हम झाड़ू पोछा ना कइ पउबे। बताओ, ये कौनो काम ना करिहैं बहिनी, और इन्हन के बूढ़ा साथ दियत हैं। इन्हीं कहती हाँ जा करा लिया जाए, जल्दी होइ जाए, अपन वहाँ छुट्टी पाए जाए। हम तो खुश रहेन कि देवरान हमरे आइ जइहैं, हमहूँ क थोड़ा आराम मिल जाए। तो बहिनी आराम नहीं मिला गए और हमार काम बाढ़ी गए। चल पतोहिया चल, जौन सामान खरीदे के हुए, चलो तुमका खरीदवा लाई चले। चलो तो। हाँ ठीक है मम्मी, जाओ तैयार हो जाए, हम तैयार होइके आए रहिन है, ठीक है? ठीक है दुलहिन, आओ तैयार होइके, हमहू तैयार होइ जाइत है, आओ झट से। चलो बहिनी, अच्छा है, कम से कम कौनो काम कहि देइत है नाई करबे, बूढ़ा हमार पक्ष ले लियत है, जेठान के हमरे पक्ष नाई लेती। हाँ बहिनी, नाई तो हमका काम करत करत हियाँ बीती जात। हम अपने घरे बहिनी एक्को काम वाम करे नहीं रहेन कहियो। कहाँ मोटका, कहाँ का तैयारी कइ लिहू है? थोड़ा कुछ सामान खरीदे के रहा अम्मा, वह बाजार जात हैं सामान खरीदे। छोटका से कहि दिहो खाना बनाइ दिहन है, बर्तन वर्तन मांज ले हैं, झाड़ू पोछा कइ ले हैं, और कपड़ा भिगोए दिहन है, अपन छाँट डरी हैं सबके। ए अम्मा, चाची हमका मारिन है, अपने कमरा से भगाई दीन है। काहे खातिर मारिन है? का करियो रहे तुम जौन मारिन है वह? ए अम्मा, गएन उनके कमरा में ना, लेट गए रहे, चाची रही नहीं, हम लेट गए रहे एसी चलाए के, वही के नाता हमें भगा दीन, मारिन, कहन हमरे कमरा में काहे कायू लेटे खातिर, पहुड़े खातिर, और काहे एसी चलायू हमार। गलती करी है, ऊपर से यह शिकायत करे अपने चाची के, हैं? का करे गए रहे उनके कमरा में पहुड़े, एसी का करे चलायू रहे? अबहीं ले नहीं तुम सोवत पहुड़त रहे अपने कमरा में, का एसी में सोवत पहुड़त रहे का? जौन गए रहे एसी चलाए के सोवे लागी रहे उनके कमरा में। का हो छोटका, काहे हमरे बिटियावा का मारे है? आय बहिनी, वैसे प्यार से बोल दिए हो तू कि जा बहिनी अपने कमरा में पहुड़ा जा, हियाँ हमरे कमरा में ना आवा करो, ना पहुड़ा करो, और एसी वेसी ना चलावा करो। लड़िका आए रही, किंचा बुका मने कही गा रहा, तो कम से कम प्यार से बोल दिए हो तू, अब तुम काहे मार दिहू? प्यार से समझाए तुम्हार बिटिया मानत है। एक दिन और गए रही, कहन रही कमरा में ना आए आज के बाद से, एसी ओसी में पहुड़े के विचार ना बनाए अपने मन में, बताए दी तो है, यहाँ पहुड़ा हुड़ा ना दियाबे। लेकिन मानी, आज नहीं रहन हमारे अपने कमरा में, बस गई झट्टे से पहुड़ी गई जाए के एसी चलाई लिहिन। काहे के चलाई लिहिन एसी? आज तक एसी में पहुड़त रही का? हे सासू अम्मा, हम एक ना रहबे, हम चाहित अब घर का बंटवारा होइ जाए बस, समझे, हम इनके साथे ना रह पउबे। हमहू तुम्हरे साथे ना रह पउबे बहिनी, हमहू चाहित घर का बंटवारा होइ जाए, समझो, अब हमहू तुम्हरे साथे नाहीं रहा चाहित है। ठीक है, अब हर एक सामान का बंटवारा होइ जाई, बस इतना जाने रह जाओ। लेकिन एक बात बताओ, बूढ़ा केकरे वरिया रहिहैं, तुम्हरे वरिया रहिहैं कि हमरे वरिया रहिहैं? नाहीं, वह हमरे वरिया रहिहैं, तुम्हरे वरिया ना रहिहैं। ठीक है बूढ़ा, जाओ अब, उन्हन के वरिया रहे, हमरे वरिया आयु वायु ना, ई बताए देत है अब। चल बिट्टी, यहाँ से चल तो। रोज रोज के खइहैं से छुट्टी तो मिला, आपन अलग अकेले रहबे बढ़िया आराम से। नहीं तो अब बूढ़ा आपन काम करिहैं कुल घर का। ए दुलहिन, जा खाना वाना बनाइ लियो जाइके, और झाड़ू वाड़ू लगाइ लियो जाइके। हमका खाना वाना नहीं बनावे आवत है बूढ़ा, जाके बनाओ जाइके खाना वाना। ठीक है, तुम का करिहो हमरे साथे है, हम तुम्हें राखेन काहे अपने साथे है कि हमका खाना वाना बनावे, अपने नैहरे चाय तक नहीं बनावत रहिन जानियो, तो हम खाना बनउबे जाइके इतना गर्मी मा? जाओ बनाओ जाइके। बहिनी, ई तो कौनो काम न करिहैं, तब तो बड़ा दिक्कत होइ जाई। हम कैसे इतना कुल काम करबे, खाना, बर्तन, झाड़ू, पोछा कुल कैसे करबे हम दादा? नहीं देखा बूढ़ा का, इन्हें फोकट के रखबे अपने लगा, है नहीं तो खाना जाबे हम बनउबे जाइके, तबे बैठ के खइहैं। बूढ़न चौ कहूँ कहे आई हैं हमसे कहे जाओ खाना बनाओ जाइके। देखत ह बहिनी, बंटवारा कइ लिहिन 10-12 दिन होइ गवा, एक्को टहल नहीं करती बहिनी। हमहिन खाना बनाई, कपड़ा छाँटी, बर्तन माँजी धोई, झाड़ू बहारू करी कुल। अब बहिनी हमार तबीयत खराब होइ गए है, जाइत हमहू पहुर जाबे, आज कुछ न कइ पउबे, करे चाहे न करे। हाँ, नहीं त बहिनी इतना परेशान होइ गएन, कुछ कहे के नहीं। वह बड़की पतोहिया के साथे रहत रहन, एक्को दिन एक्को गिलास धोवे के नहीं परत रहा है। बूढ़ा के लागत है तबीयतिया ठीक नाई है, कमवा करत करत परेशान होइ गई हैं। ये तो जाई जौन हवै दवाई उवाई कर देई जाइके, कुछ खाए पिए बनाई देई जाइके। नाई बहिनी, लेकिन उनके पहला में हम कैसे जाए सकित है? जाए आपन करे खाए, जस मन कहे तैसे करे। का करे हमका, हम ना जाब कुछ करे वरे बहिनी। नहीं अब्बे जौन है छोटको बहिनी कुछ बोल कर दिया है तो दिक्कत होइ जाई। हे बूढ़ा, यहाँ आराम फरमावत हो, आज खाना वाना न मिली का हमका चाय वाय? हे दुलहिन, जाओ आपन बनाओ खाओ जाए, चाहे न बनाओ खाओ, हमार तबीयत नहीं ठीक है, हम न कइ पउबे बहिनी। जाओ आपन बनाओ खाओ, आपन जौन मन कहे तौन करो जाइके, समझो? ए बूढ़ा, ये एसी लगवाए दिहन तुमका आराम करे खातिर, आय? ये आराम करे खातिर नहीं एसी लगवाए दिहन है, पहले काम कइ लियो तब आराम करो, ठीक है? हमार तबीयत ठीक नहीं है, आपन एसी उखाड़ लइ जाओ, हमका आराम करे दियो बस, समझो? तुम आपन बनाए खा लियो जाए, हमरे ताईं तुम बनाई खवायो ना हमका, लेकिन हमका आराम करे दियो, हमसे ज्यादा जौन हवे बिना मतलब का बतकही न करो। नहीं तो अलगे होइ गए, ओके बदिया एक्को टहलियो नहीं करे क इनका। अब हमरे बस के नहीं है ये उमरी पता ना टहल करे का, ठीक है? अब जाओ आपन करो जाए चाहे ना करो जाइके। ए बहिनी, तिनके गर्मी में कौन मेर हम काम करब कुल, है नहीं तो ई बुढ़ियावो बीमारी परि गए, यही लागे इनहू का बीमार परे के जरूरी रहा है। अरे बहिनी हो, बड़ी परेशानी हुअत है दादा, हम नहीं जाने नहीं इतनी गर्मी में इतना परेशानी हुए काम कइ कइ, नहीं तो बहिनी हम बंटवारे न करे होइत, बहुत बड़ी गलती कइ दिहन हम बंटवारा कइ के ददई, बड़ी गर्मी हुअत है, वो का करी। जाइत है बहिनी, अपने जेठानी से माफी मांग लियाबे और कह दिया सब एक मा रहे आपन। हाँ बहिनी, इतने गर्मी में हमसे काम वाम हुअत नहीं है, हम काम वाम कइउ न पउबे अब। हियाँ तो बहिनी बूढ़ा पहले नहीं से पहुँची है दादा। अरे राम हो, हमहू जाइत है माफी मांग लियाबे। अरे सासू अम्मा, तू हियाँ दीदी के पास? तब का करी, तुम तो कौनो काम करिहो ना, इतना गर्मी में हमसे काम वाम हुअत नहीं उमरी पे, तो का करी, ना आई तब इनके पास। हे बड़की पतोहिया, हमका माफ कइ दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमका माफ कइ दे। ए दीदी, हमहू से बहुत बड़ी गलती होइ गई है, हमका माफ कइ दे दीदी। हमें बंटवारा टवारा नाई करे के रहा है, हम अपने उमहन आइ गेन, घमंड में आइ गेन, बंटवारा कइ लिहन आपसे। अब बंटवारा टवारा नाई रहे बड़ दीदी, हमका माफ कइ दियो। इतनी आसानी से तुमका सबका हम माफ तो नाई करब, ई जाने रहो। ए पतोहिया, यही भी तो न बोल, माफ कइ दे हमका। हम बहुत बड़ी गलती करेन, जब बंटवारा हुअत रहा तो हम चुपाई मार के बैठी रहि गएन, हमहू आइ गएन थोरे पतोहिया के एसी ओसी के धन के लालच मा। रहे दे पतोहिया, माफ कइ दे हमका, माफ कइ दे हमार बच्चा, अब यह मेर न होई। हाँ दीदी, हमहू के माफ कइ दियो, अब यह मेर कब्बो न होए दीदी, माफ कइ दियो हमार दीदी, बहुत बड़ी गलती होइ गई हमसे, दोबारा यह मेर गलती न करबे हमार दीदी, माफ कइ दियो। अच्छा चलो ठीक है, माफ कइ दिहन अब, एक मा रहा जाई, हंसी खुशी से आपन रहा जाई सब जने अब, ठीक है?